तो है नहीं कि मिडिल विडिल कौनो का। दुलहिनी तोहरे महलिया कऊ झलकई। अरे नानी हो रही, तू मुसिया पंचन से को कहत कि हमरी, ये अम्मा, कही त टकलुआ कहिया एडमिशन हियाँ कराई दी, प्राइमरी स्कूल में हियाँ, तब हियाँ पढ़ा कराई, दिन कहिया कराई दी, आ दिन कहिया अपने ससुररिया में कराई दिया बाई। तो ठीक रही ना अम्मा, थोड़ा दी कहिया तुम संभाल लियो, आ दी कहिया हम संभाल लिया बाई। भतार काटऊ, पैदा करके रखे रहीन हमरिया पंचन के माथे, चार चार ठई पैदा कर दीन, आ दुई हियाँ पढ़इहैं, दुई हुआँ पढ़इहैं। जैसे लागत इनके लरिकन बच्चन का हम ठेका लिहन, ठेका। 6-6 महीना इनका खवाई, फिर इनके लरिकन का एकदम से राखी हगौना मुतौना सजौना करी। ए, नहीं तब, जैसे हमरे पंचन के अउ कौनो काम धंधा नहीं। हमरी पंचन के तो लरिका बच्चा है। कौनो टेंशन नहीं, कौनो टेंशन के बात नहीं। फीस फास जौन कापी किताब लागी, खर्चा पानी हम दई दिया बाई। अपन जौन है रह दिया, दोनों का नाम हियाँ लिखाई दियो। संजवा का टकलुआ का हियाँ लिखाई दिया, दिन का हुआँ पढ़ाई लिया। आराम रही, हमहू कहीं अपन आगे पीछे अपन लाग लपटियान रही है, अपन टाइमो पास हो जाए, कलुआ के साथे एडमिशन कराई दिया, हियाँ पढ़िए अपन, पिंकीवा कलुआ के साथे जावा करी है। हमरे पंचन के लरिकन के जोरी, जैसे, ए, नहीं तो खर्चा पानी उठाई, अपने पंचन के लरिकन के साथे स्कूले भेजी, और लड़ाई दंगा ऊपर से रोज खोपड़ी फोरा घर में जब करत, तब स्कूल में इतना करी है। तब ठीक है अम्मा, दुइन का चंपा दीदी के जौन है कि लरिकवन का लिखाई दिया है, तो हमरे लरिकन का ले बहिया दुई ठैयन का यहाँ डारी दिया बे, हमरे लरिकवन का यहाँ पढ़ाई दी है दुई ठैयन का यहाँ, वहाँ खर्चा पानी पूरा नहीं होता है। वही का जौन है कि समरसवा का बाप जौन है कि ज्यादा हाई फाई नौकरी सुकरी तो कहूँ करत नहीं, इतना मजूरी धतूरी करत है, अब कहाँ रुपया पैसा जुड़ पावत, अपन हियाँ पढ़ाई दी हो, तो अपन जौन है कि वो दोनों पढ़ी जइहैं हियाँ साथ है, आ लरिकन के साथे मनो लाग रही। हाँ? और दो चार ठई छह ठइया हुआ तो गाँव वालेन का, मोहल्ला वालेन का बटोर के स्कूल में यहाँ एडमिशन कराई दियो। हाँ, सबका ठेका हमहिन पंचे त लिहे हैं ना। देख लिहा अम्मा, देख लिहा, कहबी तो बोल मरती, देख लिहा। अरे घुघुटा है तुमका थोड़ा खर्चा पानी लगावे का, हमार अम्मा द्याबे करी, अब जिंदा है, खेती पाती हमरी अम्मा का नाव है, द्याबे करी, तुमसे का मतलब है? अरे काहे बच्ची मतलब नहीं ने, खेती पानी चला मान लिया, मानित के खर्चा पानी दे दिया है, बाकी हमरी पंचन के मनसवा कमात तो लगई है। दूसरी बात यह है कि इनके सेवा पानी तो हमहिन पंचे करबे कि बूढ़ा कर दिया है। इनका नहवाउब धोउब, तैयार करब, हगौना शौचौना, ये सब हमहिन पंचे तो करबे। नान नान तुम्हार लरिका बच्ची, तुम तो छोड़ के चली गई हो, बैठ लिया है अपने ससुरे मुँह लरिके, दू ठैयन का छुट्टी पा गई हो। करिहा का बुढ़ंचो, बुढ़ंचो का तना बूत है कि लरिकन का तैयार करे, स्कूले भेजे, हैं? करे तो हमही पंचन का परी मरे कहिया। एक तो ऐसन चार चार ठई भैंसिया रहा, घर में सारिन का छुट्टी नहीं पाई काम धंधन से, खेती पाती जन मंजूर डरती नहीं बूढ़ा, आ ऊपर से जौन है तुम्हार पंचन के लरिका, वो हम पंचे जौन है पाली पोसी। जैसे हमरे पंचन के आराम का नामे नहीं, किस्मती नहीं ना आराम करे कहिया कि हमहू पंचे आराम घंटा फार का कर लियावा करी। अरे नानी हो रही, तू मुसिया पंचन से को कहत कि हमरे नातिन के नाती के पोतन के सेवा करियो, हैं? को कहत है? अबे हम अतनी टट्टा सी है ना, अबे हमरे बूत है कि हम अपने नाती के जौन है कि हगौना सचौना सेवा पानी सब करी लई। अतना नहीं अबे बुढ़ाए गए, बुढ़ाए नहीं गए ना, हम सब करी लिया अबे, हम खर्चा पानी उठा लिया अबे, हम स्कूले तैयार करके भेज दिया अबे, हम सब कुछ कर लिया अबे। नानी हो रही, घर का काम करो, तुमका हमरे नाती पोतन का करे का जरूरत ही नहीं ना। अरे चला अम्मा, खाली कहतू है, खाली कहतू, जब करे के बेरिया आवत तो तुमहू फिर चुप्पे बैठी रहतू, कहियो हमसे तो कुछ सपरता ही नहीं। फिर करबे ना तो करबे, ला मोहला करे का परी, शरम आई तो करे का परी। रह दिया अम्मा, जब भौजी होरी तैयार नहीं ना, हैं, तो काहे जोर जबरदस्ती करतू, रह दियो। हम पंचन के अपन चाहे जैसे पाली पोसी, अपन लड़का अपने घर में रखबे, रह दियो, रह दियो। चंपा दीदी तुमहू रह दियो, दुन्हन का छोड़े कहियो, तुमहू अपने घर में रखो। जाऊ अम्मा कहिया जौन करबे, अगर इनका मन होई कि हमार लड़का पलवाए पोसवाए दिए, अपन दुठैयन कहिया तब रख लियाबे, नहीं तो कौनो बातें नहीं ना। पैदा करके चार चार ठे डार दीन, नसबंदी न कराए दियो बुढ़ंचा, अपनी बिटियन का नसबंदी कराए दियो, इससे ज्यादा ना हुआ, नहीं छह सात आठ ठैया हो जइहैं तो फिर हमें पंचन के माथे दो चार ठैया हियाँ डारी जइहैं, लेन लगाए रहती, लेन फैक्ट्री खुली, फैक्ट्री। हाँ? देख ली हो अम्मा, देख ली हो कैसा बोल उमरती है। अने लड़का बच्चा जैसे इनके पंचन के जौन है कि माथे पैदा करे ना, इनके पंचन के माथे। अब इनके पंचन के परमसीन हमका लिए का परी कि के लड़का पैदा करी, के लड़का ना पैदा करी। देख ली हो अम्मा। अरे सहूर अकल बताई थे चंपा चमेली दीदी, सहूर बताई थे, पढ़े लिखे तो है नहीं न, तो का जानो कि का नाम है, छोटा परिवार सुखी परिवार। हम दुई हमारे दुई, पढ़े नहीं न का कहूँ। देखो सब जगह देवालन में यहाँ सब कहूँ लिखा रहत कि हम दुई हमारे दुई, तो वही तो ना तुमहू पंचन के करे के चाही। 75 ठई पैदा करे ले तू, फिर हियाँ जौन हमें पच्चे का माथे बैठी हो। सहूर बताई तो आग लागत, आग इनका चिढ़नी मचत है। का करो, पढ़े तो है नहीं कि मिडिल विडिल कौनो क्लास पास हो तू, तो जौन है कि जंतु। कि छोटा परिवार सुखी परिवार, हम दुई हमारे दुई। देखा हम तो अब कलुए पैदा करेन, दूसर लड़िका क अबै नाव नहीं लीना। अब देखा हमरी मंझिलई जिज्जी खाली पिंकीवा के पैदा करेन, अब बड़कई जिज्जी झिनकुआ के पैदा करेन। हम पंचे एक्कई एक, तुम पंचे चार ही चार ठे, बताओ ले भला। कहा और नंबर लगाई दियो, कौनो भरोसा? देख लिहा बहिनी, भैया, बाबू लोग, देख लिहा, ई आही हमरे घर के पतोह है, ई आही कि हमरे बिटियन कहिया लड़िका पैदा करे का करास करती, जैसे लागत इनसे परमिशन लइके हमारी बिटिया लड़िका पैदा करिहैं और ना लड़िका पैदा करिहैं, जैसे इनका खवावे पहिनावे का परत है। देख लिहा भैया बाबू लोग। भैया बाबू लोग का का बताऊ तू, भैया बाबू लोग सब जानत ही, भैया बाबू लोग कत्ता पता है कि हम दोई हमारे दोई, जौन है कि छोटा परिवार सुखी परिवार। भैया बाबू लोगन का सब कुछ पता, पढ़े लिखे एमए बीए लंदन डिटेंड है सब जने, तुम्हारी तरह गंवार नहीं सब जने। हाँ बहिनी, आजकल के जमाने में ये एक्कै लड़िका पढ़ाउब मुश्किल भारी है, शादी बियाह करब कतना रुपया लाग जाता बहिनी। हमरी नंदन के चार चार ठे बहिनी, अब का कहे, अब हम पंचे कहियो दई तो मान लियो तो इनका बुरा लाग जात है। अरे सहूर बताई चारी होई गे तो कम से कम अपन व्यवस्था कर लियो, ऑपरेशन कराई लियो, काहे अतने लड़िका पैदा करे के जरूरत, फिर यहाँ डारी जावे नैहरिया वालन का मुसीबत बनवाए की। ए बड़कई जिज्जी, हम गएन कचाए, एक गौनई सुना हमका, मस्त मूड फरस करो हमार, है नहीं तब। ई का जनी करकटही कहाँ से आई नहीं हमरे पाछे पाछे। कहे ना हम पंचे चढ़ाए हुए पूड़ी लपसी हुआ खेते में, यहाँ तीनों सब बैठी आई हियाँ। अंगना मा ठाढ़ी जेठानी देवरानी से आरज करई, देवरानी से आरज करई हो, दुलहिन तोहरे महलिया कऊ झलकत देखत नीक लागै, देखत नीक लागई हो। अंगना मा ठाढ़ी जेठानी देवरानी से आरज करई, देवरानी से आरज करई हो, दुलहिन तोहरे महलिया कऊ झलकत देखत नीक लागई, देखत नीक लागई हो। अंगना मा ठाढ़ी जेठानी देवरानी से आरज करई, देवरानी से आरज करई हो, दुलहिन तोहरे महलिया कऊ झलकई देखत नीक लागई, देखत नीक लागई हो। झलकैला साहेब के पगड़िया तौ हमरौ चुनरिया, तौ हमरौ चुनरिया हो। जीजी झलकैला लालन के लोटरिया देखत नीक लागई, देखत नीक लागई हो। झलकैला साहेब के पगड़िया तौ हमरौ चुनरिया, तौ हमरौ चुनरिया हो। जीजी झलकैला लालन के लोटरिया तौ देखत नीक लागई, देखत नीक लागई हो। अंगना मा ठाढ़ी जेठानी देवरानी से आरज करई, देवरानी से आरज करई हो, दुलहिन तोहरे महलिया कऊ झलकई देखत नीक लागई, देखत नीक लागई हो, दुलहिन तोहरे महलिया कऊ झलकई देखत नीक लागई, देखत नीक लागई हो। अंगना मा ठाढ़ी जेठानी तौ देवरानी से आरज करई, देवरानी से आरज करई हो, दुलहिन तोहरे महलिया कऊ झलकई देखत नीक लागई, देखत नीक लागई हो। भैया बाबू बहिनी हो रे, 1 बिगहा खेत के गेहूं हमारी कटी गे, तब वहाँ हम कहन लपसी पूड़ी बनाए के हियाँ चढ़ाए दई, पूजी पाजी दई, आ फिर दूसरे बिगहा में लगा करी बहिनी, तब वहाँ यहाँ नया आज लपसी पूड़ी बनावे हियाँ, हमरे हियाँ रस्म और रिवाज है या, तो वहाँ लपसी पूड़ी बनाए के, आ का कहते बेल के जौन पत्ता होत है, वही में यहाँ दोना बनाए के, आ वही में यहाँ लपसी पूड़ी धरी के पूंजा जात है, वही में यहाँ घिउ गुड़ सेंदूर से अगियारी करी जात है, आ पूंजा जात है कि खूब मतलब बरक्कत हुए हमारे खेत में यहाँ, मतलब कि अतना अतना अनाज उगा है, आ खूब बरक्कत भय, तो यही के लिए धन्यवाद मतलब दिन जा, जैसे जहिका कहत कि थंकू, तो वह जौन हम पंचे थंकू करे आन लपसी पूड़ी बनाए के, तो वह आपो लोग बहिनी होरी, चलो बहिनी होरी बताए कि सोहर गान ना कैसा लाग। चला भैया बाबू बहिनी उनका कमेंट वालन का नाव ले लीन जाए भाई, प्यारे प्यारे दर्शकन का यहाँ तब निकालो छोटका मोबाइल और नाव लिया जाए। अरे बड़कई जिज्जी, वीडियो ज्यादा लंबी होइ जाए ना, अगली वीडियो में नेक्स्ट वाली में ले लिहो, नहीं तो वो बहुत लंबी होइ जाए, हमरे भैया बहिनी दर्शक ऊबि जइहैं देखत देखत। तो बहिनी छोटका का कहिना है हमरी देवरानी का कि वीडियो ज्यादा लंबी होइ रही, तो बहिनी चलो ठीक है, नेक्स्ट वीडियो अभी थोड़ी देर बाद आवे वाली है, और वही का आप लोग जरूर देखे, वही मा कमेंट वाले भैया बाबू उनका नाव जरूर रही, और यही मा कमेंट कर दियो कि सोहर हमार कैसी लाग, वीडियो कैसी लाग, लड़ाई झगड़ा तो घर मा चले करत बहिनी, और बाकी वीडियो कैसी लाग लाइक जरूर कर दियो, प्यारा से कमेंट कर दियो, ताकि नेक्स्ट वीडियो में यहाँ आप लोगन का नाव जरूर आवे। तब तक के लिए धन्यवाद, गुड बाय, टाटा, राम राम, नमस्ते, प्रणाम।